झिरकुआ क अम्मा, पूरा डार मोटवार छिनगा ढारे है कुल पेड़ा मई के, और खाली पाती छिनगाई के लकड़ी बांध के छत पे धई दिहू, ठीक बाटे? ई पाती इकट्ठा कइके कहूँ कुरियाई दिहू, जब धुपवा लाग के उकर जाई तो ओकरे बाद फूक देब, जर जाई, ठीक है झिनकू क अम्मा? हम जात है अब कहूँ काम से। का कहत है झिनकुआ के बप्पा, का कहे है? का कहे है, आय? मने हो देखा दादा, हमरा सबका काम से उकर जात है, पाती छिनगावत है, अपना दिया या चौराहा वा चौराहा मटर गश्ती करे, जात ना बाटे, चुपचाप मार के पाती छिनगवाओ। हाँ, संझा जाए चौराहा पे, ये दोपहरिया में चौराहा में जाइए दहिजरे के पूत आए। का तू झिनकू के बप्पा हमरे मुँह से गारी वारी निकलवाओ ना, हाँ, ना तो राम जाने एकदम आनबत के एकदम आनबत। और का झिनकुआ क अम्मा इतना भड़कत है, चिल्लात है? मने जात है, आइब नाई का कब्बो आए? ओ, नहीं तो हमेशा बखेड़ा खड़ा कर दिया था जब हम कहूँ जाइत है। इही रब्बा समोसा समोसा लेके आइब चौराहा पर से। नाहीं, हम तोर समोसा वमोसा नाहीं खाए बाटे। हाँ, बराबर इसमें चला समोसा खियावे। ऐसे समोसा हम रोज खाई थे, ठीक बाटे, समोसा वमोसा नाहीं खाब। चुपचाप मार के पतिया छिनगाओ, मने केतना झउआ भर पाती हुआ तारे पिछवा बाटे। जाने भगवान, झिनकू के बप्पा बहुत गुस्सा लगता, बताई देते ही, हाँ। अब झिनकू क अम्मा चाहे तू रिसिया, चाहे गुस्सा, चाहे टनटनाए, हमसे ऐसा नाहीं मतलब है। अब हम जात ही, हमार मूड सटक गया बा तो सटक गया बा, हाँ। चौराहा पे जात ही, चाय वाय पी गया, ओकरे बाद तब देखब। तो चला दहिजरू के पूते पीछे पीछे हमहूँ आत यार, तोहार भद्रा उतारा भद्रा, हाँ, तो ऐसे नाहीं ठौरी को अब। ई बनवरिया, ई बनवरिया जिंदगी भर, जिंदगी भर एकर महतरिया बनवरिया दहिजरे के पूत, हाँ, अक्को, अक्को दिना सूते बैठे नाहीं देत, हाँ, कौनो कमवा खतम होई तो लाग फिर धई दी काम, फिर लाग काम धई दी दहिजरे के पुतवा, हाँ, छुट्टी नाहीं मिलत बा एकरे खरते, अक्को दिन आराम करे के, हाँ, वहाँ सरसों पीट काट के धरन, बस अब निबिया छिनका दी दहिजरे के पुतवा, हमरे अखियम करकत रहने करे, हैं, कि बैठी सूती बाटे, हैं, निबिया छिनका दीस, हैं, कि ओका चला पाती ओती नोचे, उ कुल उसियार उसियार कूड़ा हटावे रही हमार ददई हो। ई बनवरिया, बनवरिया हमें बड़ा तंग कई देहे बाटे, हाँ। अच्छा, बड़ा झिनकुआ क अम्मा, हम जात है, ठीक बाटे, हाँ, नाही तो करकच कई दिया था। जो रे, जो दहिजरे पुतवा, जो हम करकच करे तेरा रोटिया, हम करकच करी थे, जो दे भाई यहाँ से। भैया बाबू लोग, भल कहा गड़सवा हमरे हाथ में बाटे, नहीं तो फेंक के मार दिए दादा, कट कुट जाई थे। बहुत हाफ माइंड हमार मेहररुआ। का यहाँ पर परात है, जा ना पात है, हाँ? अब आई नहीं। और जात है भगवान काली माई। हे दहिजरा पुता, तोर बहिनिया काली माई, तोर मतरिया काली माई, तोर भौजैया काली माई, तोर पूरा खानदानवा काली माई रे। तो हम्मा कहाँ कहाँ रे दहिजरा पुतवा, देख केतना गोरहर हई। भाग ली दादा, नहीं तो ऐसे जीत नहीं मिली, हम लड़ते बीत जाई। बड़की जीजी हो, देखनहिया, देखनहिया के आराम बा दादा, आराम से नैहर के रोटी तूरतिया। अरे हाँ, वो तो भतार काटा चली गई घर दुआर छोड़ के, काम बूझ छोड़ के, हैं? ये हमरा सबके काम केतना करे के बरत बा, हैं? और ना तो माई के दूसरिया तीसरिया हफ्ता में, महीना में हम सिर्फ नैहरवा, नैहरवा जाए चाहे भतार काटा के, हैं? आवे, आवे तो बन के भद्रा उतारब, हाँ। आवे भतार काटा तो बताई तो बन है। सही में हमारे जीजी कहत है उ, अउआ देखला वनके पतोहिया राम रे, वनके शिव शंकर के पतोहिया हमारे जीजी, तनिको भर काम नाई करत, घर ही में खाई ली, गैस बनावत है, नहाई ली है, आ उहे सास ससुर के खाना पीना खिया दी हमारे जीजी, घर बहरवा की एक तिरिन नाई तूरत है। और हमरे सब इतना तिरिन तूरी थे, तब बुढ़िया को करम नाई बाकी लगावत है। और जाने भगवान, जौने दिन उनके पतोहिया खानी करे लागब ना जीजी, तौने घर में ना ठिकाना नाई रही जीजी, रहतूत नाई रही हमरे सबका। अतना करे पी हाल होत बा जीजी, हाँ, ना करे कवन हाल होई दादा हमरे सबके ऊपर। आ ठीक बा रे, उ ठीक करत है, हाँ, ऐसे हमरो सब करे होत ना, तब आज इतना बूढ़ा के, बूढ़ा के नाई जमान चलत, हाँ। अरे हमरे सबके मर्दवे दहिजरे पुतवे हरमपन करत ही ना, तब बुढ़िया इतना हमरे सबके लुआए रहत, ठीक बाटे। अब हमरे सबके मर्दवे ठौरी कह दिया ना, अब ना को जुड़ते डांट दिया ना, तब बूढ़ा कितना औकात ना बा कि बूढ़ा हमरे सबके बोल दे, हाँ। लेकिन कुल मर्दवे, मर्दवे दहिजरे पुतवा ना करा करा कमा मार ढाते, तो बुढ़िया काहे नहीं कराई भतार काटी, हैं? जाने भगवान ललकी तोरे विश्वास नाई परी, जा हमारे झिनकुआ के बप्पा हमें देखे गए रहिन, कहत रहिन, "हमार जान, हमार ब्यूटीफुल वाइफ, हम तुहाँ कब्बो, कब्बो काम वाम नाई करे देब, खेती बाड़ी के, हाँ, खाली तू घर में बनाऊ, खाऊ, नहाऊ, धोऊ, रहू, और रोज ले चला, हम चाट, चाउमीन, गोलगप्पा खियावे, और शॉपिंगो कराइबे, होटल में खियाइबे", ऐसा कहे जाने भगवान। अब आज तक, आज तक कहियो हमरे हाथे बैठे समोसा नाई धरे बाटे, हम बस समोसा नाई धरे बाटे, जाने भगवान कहत हई, हैं? पहिले बियाह से पहिले केतना काव करत रहा कि हमार बियाह होइ जाए, बड़ी नीक कि हमार बियाह होइ जाए, हैं? और जब से बियाह भवा तब से उ दहिजर पुतवा हमें भूज ढारत बा भूज। अरे जीजी, ऐसा हमरे सलोनिया के बप्पा, हैं? गइन त हम सूट सलवार काला काला पहिने रहिन, बस देखते हमें पसंद कइलिन, हैं? बस फोन वोन देवे लगिन, कहत हइन कि हले हई फोनवा, ई हमार नंबरवा हुआ, ई मिस कॉल मार देवा करू, अब हम फोन कर देवा करब, रिचार्ज उचार्ज खतम होइ जाए त हम भरवा देवा करब, बस तू बताए देवा करू, हैं? और जाने भगवान कहत है, पहिले हमार सलोनिया के बप्पा इतना सही रहिन, लेकिन बियाह होते हमरा सबके करम फूट गए जीजी। हाँ जीजी, भगवान लागत बा ऐसे लिखे रहे हमरा सबके करम वाम जीजी, त भुगतत है जीजी हो, का करी? हाँ? अब बड़की जिज्जी, ये बूढ़ा गए रही, कहें कि अरे हम तुहें पतोह नाई, अपन बिटिया मान के रखब, ठीक बाटे। ऐसन मेर चिकनाहट चिकनाहट बोली राम जाने जिज्जी कि हमरे माई दादा हाँ कुल पिघल गइन हैं। सदिया तय कैली ना, तो हम जानत रहनी मेर सास मिली ना, तो जाने भगवान यह दुआरिया पर हम लतवा ना धरित तो आवे क बतिये छोड़ा, हाँ, बियाह कदाप नहीं करित। अब भक ललकी, हमहू के पता होत ना कि बुढ़िया भतार काटी एतना हरजाही निकली। अरे, तो हम बियाहवे नहीं करे होइत, बहुत बहुत शादी करते बियाह, खूब हैंडसम हैंडसम लड़के आवे हैं, लेकिन हमही रिजेक्ट कर दी, हमरे माई दादा खूब करे, तो कहिन अबकी नाई करबू सदिया तो हम मर कट जा, मर कट जा। हम कहेन चला ठीक है, ऐसा ना कर, हम कर लेब सदिया, तब सदिया करन, ठीक बाटे, ना तो हम बियाह उआह नाई करित। ई बताओ लोला लाल का नानी लोग, हाँ, हरजाही की बिटिया लोग, हियाँ काम करत हो कि नैहरा शादी बियाह के बात करत हो माई लोग, हाँ? अरे जवन बीत बिताई गे तवन बीत बिताई गे, हाँ, कुल बात ना उभारा, ठीक बाटे? अपन अपन काम देखा माई लोग, जहाँ दुई मेहरारू रही तहाँ तहाँ पंचायत होई, हाँ, जहाँ ई मोटकी आ ललकी देखने रही वहाँ यहाँ पंचायत होई, काम नाई होई, काम धंधा है लौकत नाई। ई बताओ बुढ़ंचा, तू यहाँ के भेजिस है? तू का करे आए हो बूढ़ा टूढ़ा, का करे आए हो? हमरा सब चाहे काम करी, चाहे जौन मन कही तवन करी, करे के बा हमरा सब ना, तू का त नाई करे के बाटे जो ना है बीच में पर पर भुजावे। हे भतार काटा, ज्यादा हमसे चर्राऊ ना, बताए देत हई, हाँ, तोहर भतारा भेजले बाटे, हाँ, कि जा हमरे माई के देखो, कमवा करत है कि बैठ के गप सड़ाका मारत है कि सुस्तात है, हाँ। अरे तब का, जैसे महतरिया बहिनिया रही, वैसे बनवरिया तो दहिजरा पुतवा रही, का अपने माइया बहिनिया से अलग रही? अरे कुल, कुल एकर महतरिया बहिनिया कुल बहपट हुए। मने इतना धूप में काम करत है ना, इनका दीदा नाई देखात बाटे, हाँ, दीदा काम नाई करत बाटे कि धूप लगे तो अच्छा, हाँ, वहाँ ले, बस आउते आउते डरटी बुढ़िया लड़े ली, हाँ, तबे हमार लड़े मन कहत ना, हम बूढ़ी बूढ़ी से नाई लड़त, हाँ, कौन जरूरी बा लड़े पड़े का? अरे माई लोग दरी दरी पे महल बनाए ले होते, महल में बैठ के काम करतू, हाँ। आ गेहुआ धनवा ना घर में बोए देवा करतू, चाहे चाहे काट के चाहे चाहे धइले, धूप घाम ना लागे, करिया ठालू आगे। हे बुढ़िया भतार काटी, ते करिया ठीले, ते करिया ठीले, हाँ, काहे हमें काहे रे भतार काटी, हाँ? ते करिया ठी, तोर पूरा खानदान करिया ठा, हाँ, मने हमें देखा आवत कहा थी, चुप हंसा चुप चलनी हंस के 72 छेद, हाँ, पहले अपने बिटियवन के मुँह देख ले, आपन मुँह देख ले आईना में, तो हमरे सबके